देखा तब से, जब अबहीं ओकरे घरे जाए के ये शिक्षित निकल रहा है। फलाने की लड़की के साथ पता नहीं का का कह के, करो रहन कितना सुनी, का करती है? फलाने की लड़की के घरे नंबर मांगे गए रहे, और का मांगे गए रहे? बता, नंबर मांगा था साहब तू। अरे बाबू, मारा नहीं है, एनहु के मारा। अरे, अरे, मारा। ए, ऐसा करा ना। ब्लाउज सी के धर देला, एला एको कस्टमर लौकत ना है। आ अइबो करिहे ना त पैसा ना दइहे, केवल कपड़ा लेके चल जइहे, कहिहे पैसा बाद में देबे। एकदम जीव उबिया गल, कपड़ा सिए के तनको मन ना करत। लियावा अच्छे एकर रिपेयर कमवा कम से कम कर देई, आ दू पैसा मिल जाई, सझवा ले कम से कम नून दाल लिया बिदा। ए भौजी, ए। का हो? का थई ना, एक निगोटा हमार है, सी दे तू। निगोटा सी देई? हाँ। निगोटा हमरे देखा ना आवाला सिए। ना आवा? नहीं, चड्ढी वाले सी देबे। चड्ढी ना सिया का भौजी, हमार निगोटा सी देते। अब चड्ढी पहने पहले ना जीव उबियाएगा, वही से हम सोचे थे निगोटा सिया पहनिए। कहो हे देवर, हाँ। निगोटा, यही जौन तीन कोनवा वाला रहला ना? हाँ, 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 वही। लेकिन उ कैसे बहनबा? बांधे का बाटे, यहाँ से जौन डोरी लगा के ऐसे जौन बांध देबे। अच्छा, लेकिन निगोटवा से बढ़िया त चड्ढिया रही, फट देनी डाला लप से सरकाएला। अरे चड्ढिया में तना समझे थे भौजी, चड्ढिया में जौन ना राजा साहब घुसाए जाते। अच्छा, घुसाए जाते हैं? हाँ। ई सोचा थे ना निगोटा पहन ले सही रहा। लेकिन अब है तुरंते चाही? सोचा सनवाल जौन दे दे सी के हमें। चला अच्छे, ले ले हाँ। ए, हमार बहिनिया आइल है, तो पता बा? सही में? हाँ। कहाँ भाई? अंदरवा है। अरे भौजी, पहले बताओ तू, तब तो कामे होता है। तई बुला तू भौजी। ए, ए ज्योति। हाँ दीदी। ए, आवा तनी बाहरे, आवा देखा यार देवर आए हैं। अच्छा, एक चीज बताओ भौजी। का हो? के बहिन हऊ तू? हम? हाँ? दुई बहिन हईला। अच्छा, हो जो नारी नोई हन का? हाँ। अरे वो तो हमें जनबे करा थे अच्छे से, राहरी मिला रहे उनसे। रहरी में? हाँ। के करे? अरे घास छोलत रही ना, वही मिला रहा। अच्छा, मखनचुआ के रहरिया में का? हाँ, वही बातचीत भरा, तब तू अइबे ना करी। और सुनो, उनकर बियाह हो गया। हाँ, बियाह तो होई का गया। हो? एकदम भगवान के सब का जो बियाह भा, एकदम जो लगत है, एकदम मोटाई गयो। साढ़ू भाई ज्यादा ही डोज देवे लगे का? खियावत रहने ना। का? अरे काजू बादाम, और ठीक ठाक है यार? एकदम ठीक ठाक है, तोहरे चक्कर में हम सर्व दुबराई गए। बड़े दिन बाद आया। हाँ यार। कैसन इनके चक्कर में दुबरा गइला हो? एनहा का गोरत रख, कहिया आवे, कहिया आवे। कुछ ना, दीदी, मजाक कर। अच्छा, मजाक करत हुआ। सिया गल दीदी? हाँ। हम सीधी। सीबू तब? नहीं। ले, ला सिया तनी, हम आवत ला पानी पी के, ठीक है? एकदम मस्त है, हम का बताई जन हो। ए, ए, ए बहिनी, हाँ? हला बैठा, तनी हम पानी पी के आवत ना, ठीक है? बतावा, मजे एक दिन के बाद आऊ हो। अच्छा, रहरिया वाली बतिया किया तो है? हाँ, जो तोहार घसिया छोलवाई दे रहे हो। हाँ, तो गल ना रहा तो वो समय भाई पहला पहला प्यार रहा, लेकिन यार सोचे तोसे बियाह करे के भयल ना है, हमार दीद फंसा अरे दे भाई, दीदी जीजा। हम तोहरे चक्कर में ना भगवान सब तक रड़ुए मरत है। अब है कौनो ना पूछी तू, हैं? के पूछे जो ना बाबू बियाहवे ना करावत है। हाँ। और हम सोचे जो ना तोहार नंबर मिल गया, तोहार के लिए फरार हो गई, लेकिन तोहार नंबर ही ना मिला सरवा हमें। अब का करी, अब गाड़ी दूसरे तरफ घूम गल, हमें चाह कर भी कुछ ना कर सके। होली में अइबा नहीं रहबा, हम होली में रहबे। होली में तो हम ही रहबे, घरे कतौ जात ना है कमाए उमाए। हाँ? हाँ। हम 5-6 दिन के आले, लेकिन दीदी से कही कैसे कि तू हम बोला दे, उ जानवर दीदी उल्टा सीधा सोचे लगी। भगवान कसम, तोरे प्यार में हम इतना गिर गया ही ना। होली का हम दीपावलियो बिता लेबे तोरे साथे। यही? हाँ, हाँ। सही में? सही में। और बतावा? और कुल बढ़िया बात आज है। यही रहे। हाँ, हाँ, हाँ। बहकाए, बहकाए ही रहे, ठीक रही ना? एकदम आज लिया है निगोटा। अब का करे बिना, खिलाओ बिना, निगोटा। हाँ? तब हमरे बिना, आज संगवा के जैसे हरदिया खियावे ले चलता, वैसे राती दीदी सूझ जाई, चल जाई। लिया चलब ना, तोहे गार्डन घुमाओ, एकरे बाद जो फुल्की खियाओ। रात के गार्डन। हाँ, रात के। और दीदी गईले घर में। तब और बताओ, बताओ। और कुल बढ़िया बात है, भगवान से ऐसे बोलबू ना, तो का बताए जो ना, एकदम पानी पानी हो जाते। सही में। सही में हो। का भौजी? तब और बताओ। और तो अब है, भौजी कितना पानी भराल है? पानी अब जो ना कहाँ भरात रहा भौजी? हैं? पानी कहाँ भरात रहा? भरवाइबू पानी? नहीं दीदी। कौने लाडन में जाइबू? लाडन में? हाँ, वही ने सुन ली तो जाता लाडन में। लाडन में ना भौजी, गार्डन में। हम कह दिया ने, हमरे पिछवा ने लगौले हुवन यादव जी गार्डन वाला बगीचा, वही में कहत रहली कि इनके आया घूमे बिना चला जाई, और कुछ ना। अच्छा, आगे अगर शिवरात्रि, 26 तारीख के शिवरात्रि न रात ना, तो तोहे आज के आज ही भगाई दे। ए भौजी। जैसन तोहर करतब है। शिवरात्रि हो ना, तोहे बैल तोड़ के ले जाओ। बैल? हाँ, और गन्ना कहबू ना, वही पहटुआ खेतवा में चोरा लियो। लमका वाला? एकदम गोलका लमका कुल लिया के दे देत हूँ। बैल एकदम हाँ, लिया के दे दे, नहीं खा लेंगे, चाट लेंगे। अरे, उ तो देबे करब, तुहूँ के देबे, नहूँ के देबे। देखा, ऐसे अगर अइबा हमरे बहिन के छेड़ा बिदा ना, तो हमसे बुरा केहू ना होई। रुका, हम अपने बुढ़ऊ के बुलावत दीदी, हम ना कइली, ये हमार हाथ पकड़त रहने। हम कुल देखली, बाऊ हो, ए बाऊ। अब यह चलो दोहरी तेहरी बतियावे लगी। नहीं, अब है का चिल्लात है रे? बाऊ हो, देखा ये आयल है ना? का बरे? ये देखा ये। ये हमें छेड़त रहने बाऊ। छेड़े ना बड़का बाऊ, तोहार कसम। हम सरवा जो ना निगोटा सियावे आए, छेड़े ना आए। अरे सार, तू यहाँ का निगोटा सियावे आए? हमें बुलाए कि? हम ना ई बैठा गला। बैठा, बैठा रे। ए बाऊ, आ रहे निगोटा सिवा बिदा ना, तो हम कहली तू ए बैठा, इनके कहली बहिनी तनी बैठ, और लगन ये लगन सेटिंग सेटिंग करे आपन। अरे बप्पा रे। ये चली गई। घरे में क्यों ना आऊ, जान का करे? करे सारे। तो के और कतौ, कतौ नाइट टाइम ऐसा करा ना, ऐसा करा ना, आज के बाद हमरे के यहाँ तोहे आवे के ना हाँ, जाना है, समझलू, तोरे के टाइम बहुत देखले, चलाओ। अच्छा, चल, चल, कहाँ नहीं? अरे, ऐसे आज के बाद ना, ना, भौजी। हाँ? मारा बाबू, एक ऐसे मारा। ऐसे अरे, मार बेकार कर। ऐसे आज के बाद यहाँ। एकदम नहीं आऊ, एकदम नहीं आऊ। हमारे घरे आई बाकी। नहीं। नहीं आऊ। ए! ए, नहीं आऊ। नहीं, नहीं आऊ, नहीं आऊ। मारा, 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 नहीं, मारा। ना, ना, एकदम नहीं आऊ। आज के बाद सार दिखाए जी ना हमारे घर। चल भौजी, नहीं आऊ बात। ए, भौजी कहाँ ले जाते? अरे, हमार निकोटवा कैसी है? नहीं, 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 निकोटा पे ले जाओ। हमारे यहाँ निकोटा ना सिया। चल। सब निकोटा हम सिया। लेडीज कपड़ा सिलीला, हम जेंट्स कपड़ा ना सिलीला। हो देखा हो, हम तो सोचली हमार बहिन आइल बाटे शिवरात्रि में, चला दुनो मिला साथे पूजा करब, हाँ? और वो ऐसा न गुल खिलावे लागिन कि बाप रे बाप, मारा एकदम तार नकिया कटाए देती। हो, हम पहिले ही कहे रहे, पतोहिया एकर कल्चर हमें ठीक ना लगत तोरे बहिनी के, भेजवा दे के घरे, तब उड़ जाते तब सही रहू। तो हम ही कहा बाबू देख के जरत, हमरे बहिनी के देख के जरत, हम का कर तोरे बहिनी के देख के जरत जाए? उ तो खुदे ओकर कल्चर आदत हमें ना जमत रहा। अरे हमें ना पता रहा कितनी बड़ी छहर बादिन बाटे। चला ठीक बाटे बाऊ, जा अपन ओकर काम कर। पहुँचवाई दे घरे, बताई दे थाई। हाँ, बे हम पहुँचवावत हई। हाँ, कोनो बात होई ना चाहे। चला ठीक हउआ, न सियब कपड़ा लत्ता, अब दिमाग एकदम खराब हो गया।